कहो, सुनत है? हाँ, सुनत है, जब बोलबू सुनबई करबई। अपनों से कहानी बड़ी अजीब रही ने। हाँ, अजीब त रही। गजब रही एकदम। लेकिन कवन कहानी गजब रही, अजब रही? अरे उहै अपन से एक बचपन के प्यार से लइके लव मैरिज तक के कहानी। अच्छा। भुलाइ गया का? ना, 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 ऊ कैसे भुलाब? हाँ, उहै त कहत ही। का गजब दिन रहा ना अपन से एक ना? का कहत हो? और का? और एक बात याद है? हाँ। जब अपने से स्कूलिया में पढ़त रहे हे, हाँ। जौन अपने क्लास में चंटुआ रहन एक ठे। हाँ। उ ना हमका सड़की पे ना गुलाब दे प्रपोज करे रहा। ओका हम ना सैंडल उतार के दुई सैंडल मारे रहे। इतने नाय। हाँ। स्कूलिया में गए, गुरुओ जी से बताए, ओनहू ओका कूटेन है। अरे तू उ दिना भुलाई गया का? कौन? उनका ससुर का ना हम। हाँ? रास्तों हम चार पांच जने गए रोकाए के, ऊ मार मारे, ऊ मार मारे, ऊ मार मारे ना। हाँ। तब वो ससुर तहार पीछा छोड़ेन। अच्छा। और ससुर वो उतना आसानी से ना तहार पीछा ना छोड़े वाला रहा। सही कहत हा, बताए रहे लेकिन भुलाए गए रहे। हाँ, भुलाई जाबे करबू, अपन बात याद रहे ना। का से खराब है, लेकिन अच्छा दिन रहा ना अपन से ना। अरे, का कहत है? बतावा, घरे वाले केउ ना चाहत रहन कि आपन से एक बियाह होइ जाए ने? अरे लाले, चाहे केउ मानत चाहे ना मानत, हम त मानत रहे है। अरे माँ समैया पे ना हम बन गयो रहे एकदम जिद्दी आशिक। जहाँ कतौ देखी ना तुहिन हमका देखात रहू है। अपने मन में हम सोच ले, बियाह करब तुहिन से करब, नाहीं त हम बियाह केहू से न करबई। ओकर हमहू जानत ही, लेकिन हमहू एकदम जिद्दी रहे हे, हमहू तोसे प्यार रहन ही। अरे तब अरे हमरे घरे वाले दूसरी जगह बियाह करत रहन, लेकिन हमहू एकदम जिद्दी रहे ना, बियाह करी तो तोहिन से करी, नहीं तो बियाहो ही ना करी। ना करी बियाह, बातें खत्म। दोनों जने जिद्दी रहे, यही बिना आपन से एक होई गवा बियाह। अरे लाले। और का? अबे बियाह भवा, याद और हमार तो हर। और का, खुशी खुशी रहा था अपने से ना? और का? लव मैरिज के मजे दूसर है ना? का कहत हू, आजकल देखत ना हू, हाँ। अपनी से देखा देखा ना, हाँ। सब लव मैरिज करते हैं। और का? हाँ, अपने से देखा आजकल ये जमाना ही चलत है यार। अपने से चला ही लव मैरिज के जमाना। लेकिन एक बात है, हाँ। करत हैं सब प्यार, निभाए ना पावत हैं। 100 में से 10% मनई ऐसे होत हैं जौन सच्चा प्यार निभाए पावत हैं, जैसे अपने से। बक पागल। हाँ। 10% ना होते हैं, 2% होते हैं। वो कैसे? ओमे दू ठोरे में से एक ही तू, एक ही हम। अच्छा। हाँ। लेकिन औरे होत हैं। और ना होते हैं, आजकल प्यार ऐसे होता है ना, हाँ। एक लड़की से ना, 10-10 लड़की से। और वो प्यार आदमी कैसे करते हैं जानता हो? कैसे? ऐसे चलत रहत हैं रास्ता में ना, हाँ। तब प्यार कर लेते हैं। चलत रास्ता में। हाँ, सही कहत हा, जमाना बहुत खराब चलत है। और का? अच्छा, सब बात छोड़ा, एक बात पूछी? हाँ, पूछा, एक बात ना, दो ही बात पूछा। बतउबा? और का? अरे सारे, देखा, एकर मेहरारू का हो? अच्छा, ई बतावा। हाँ। तू हमरे वैसे का खासियत देखे जौन हमसे प्यार करे लागे? अरे पागल, तू खासियत की बात करता हो? हाँ। तोहरे में एक ना है, दो है, तीन है, बहुत खासियत है। उ का है बतावा? पहला खासियत ई है, तहार कितना मस्त ओठ है ना। अच्छा। और दूसरा, कितना मस्त तार आँख है। सही कहा था। और तीसरा, कितना तू नीक लागत हू। हाँ। और चौथा, तार बरवा कितना मस्त। अच्छा, बस करा, बस करा, इतना तारीफ जिन करा। नहीं भाई, मैं इतना खुश हो जाब ना, हमरे हार्ट अटैक आ जाए तो का करबा? ई सरवा कब जाई? ई जब चला जाता है, तो हमहू जाए तो इसे बैठ के बतियाई, हमहू कही, तोहार ओठ, तोहार गाल, तोहार बाल, कब जाए? हे हो, तू हमका बतिया बतिया में भुलवाए दू। का? का हुआ? अरे पागलो, हमका जाए के है बाजारे, तू हमका बाती बाती में भुलवाए हो, हम भुलाए के जाए बिदा। अच्छा ठीक है, जा, लेकिन जल्दी आए ना। हाँ, जाता ही। हे, हाँ? कहते कुछ खाए ले आया, चाउमीन उमीन। अच्छा। हाँ। लेता आओ, में कौनो दिक्कत ना है, 10 रुपये तोरे ना। ठीक है। का जिंदगी रही, लाइफ तो हमार बन गई एकदम, इनके साथे बियाह करके। अरे जात बा, जात बा। हाँ, जा, जा, हम तो ये बोल। हे, नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते भैया। तू के हा हो? अरे, हमका ना चिन्हतू? नाही, तोका चिन्हत नाही। हे, गौना के ही है, यही गौना के है। हमार आ नहरो किनरवा घरा है। अच्छा, अच्छा। हाँ। तब कोनो काम है? काम तो विशेष नाहीं रहा, एक ही बात रही है। तोहरे भैया बाटेन ना, बजारे गा हैं। अरे भैया गएन तबै त हम अउबे करे। अरे ऊ काहे के भाई? कमवा तोहसे है। अरे कौन काम हमसे है? बताई ने भौजी। हाँ? लाज लागत है। अरे काहे लाज लागत है, बताओ क्या? बताई दे। हाँ, हाँ, बतावा। ई तोहार ओठवा ना, हमहू निक लागत है। हाँ, हाँ। ओठवा ही ना है। हाँ? तोहार जो नकिया है ना, चोंचे की नहीं? हाँ। इहो हमका निक लागत है। और इतना ही नहीं, ई तोहार जवन अँखिया है ना भौजी, हमहू के निक लागत है। हाँ, का कहत हा तू? अरे उतना ही नहीं, ई तोहार जवन बलवा है ना, हमहू के निक लागत है। किस तरह? हाँ, इतना ही ना भौजी हो। हाँ। सबसे ज्यादा निक ना हमका तोहार गलवा लागत है। का रे, तोहका काहे ई सब निक लागत है? अरे, हमका निक लागत है और काहे निक लागत है? जैसे जौन वो बैठे रहन उनका निक लागत रहा है, वैसे हमहू के निक लागत है। अरे पगला, हाँ? वो तो हमार मनसेधू रहे, उनका तो निके लागे, लेकिन तोहका काहे निक लागत है? हाँ, ओ मनसेधू रहन, उनका निक लागत रहा, तो का हम मेहरारू है, का हमहू मनसेधू है, हमहू के निक लागे के चाही ना, और निका लागत है। अरे तू मनसेधू हा, जेकर होबा ओकर ना। तब का बाबा, अबे हम कुहुक ना आए। अच्छा। अपना ही बना लिया। टकलाऊ भाई, तोका एक हाथ मारा भाई हम तोका। देखा, मारा ही वो पीटे वाली बात नाहीं करे आई हम। हाँ। हमका जवन निक लागत रहा, हम कहे, अबे वही खड़ा होके लखत रहे। हाँ। वही कहत रहन कि निक लागत बा। हमार बियाह हुआ ना बाबा, हम सोचे चली हमहू कही, कह दी हमहू के निक लागत आय। तो जा फिर बियाह कइले ना। तो तुहिन कइ ले तू ना। अबहीं तोका ई एक हाथ मारो, तू यहीं से घरे चले जाओ अपने, समझे नहीं आई? अरे। बता, बता, तू ये दूसरे घरे जाके ही देखत है? तू तो खिसिया जात हो, सबके घरे ना जाए। हाँ। वो तो ऐसे जात रहे हैं, वो तोहका देख देख कुल कहत रहे ना, तो हमरे दिल में थोड़ा प्यार वाला तूफान उठ गया। क्यों रे? आज तुम्हारे बगल में बैठ गए। कहा दे टकलाऊ, उड़ के भाग जाएंगे से, उड़ के भाग जाने, हमरे गुस्सा लागत है हमरे। अरे भौजी, तू तो फालतू है गुस्सा आता हो। ओ उतना कुछ कह के तोहका चला गए, उनसे प्यार से बोलू है, हमका गुस्सा गुस्सा बोलत हूँ। अरे भगवती गाड़ू, ओ हमार मनसेधू हैं, उनसे हमार बियाह भा है, ओ सब कुछ कहा है हमका, लेकिन तई काहे कहा बे रे? अरे उनकरे साथे बियाह भा है, का भवा? अब उनका छोड़ा, हमरे साथे बियाह करा। देखा, पहले सुनो, ओ टहन टेड्डा के, पतरहा के, कोइलहा के, और हम देखा हट्टा कट्टा मोट के, मुंडहा के। रह जा टकलाऊ, तहार बेल हम फोड़िन देई। हाँ? अरे, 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 का बेचारे काहे मारते टकलावा के, हाँ? काहे मारते? हमका कहा था, हमसे बियाह कइले तू। अरे, सही। और ये नहीं। हाँ, और का कहा था? कहा था कि तहार ओठललिया बहुत नीक लागत है। अरे, भाई। और कहा था, अखियो तहार बहुत नीक लागत है। और का कहा था? गलवा तहार बहुत नीक लागत, एकदम जैसे हीरोइन लागत। अरे साले, मेहरारू गाल देखबा सारे। और का? मुंह पहले ऊपर कर। अरे भाई, अरे। बहुते मार दे, बहुते मार दे। पहले एस कर, एस कर। तू कहत रहे हो तब हम कहे। सुनत रहन सब कुछ। यार, मार मेहरारू है लो। अरे, धमऊ अपन मेहरारू बनाई लेब ने। देख लो, देख लो, तोर सामने कहा। अरे भाई, अगर मेहरारू बनाए के बाद सब कुछ कह सके तो हम हो बनवाई देन का अपन मेहरारू ना। हमार बचपन के प्यार है। अरे, हाँ, ना? हम जवाने के प्यार हो जाब ना। जवानी में ना खबर। बुढ़ाने के हो जावा ससुर। अरे यार, बोला यार। चला जाइए से, मरते होगा, लखा अब आप बहुत, देखा, सब्जी ना मिला है, बाजार बंद रहा ना। बोला यार भाई। मूड खराब है, मार दे बहुत तगड़ा यार। बोला यार, कहाँ ओठ? अरे, का ओठ है, हम मारबई करब। जा यार, जा। मार के भौते है का तू रखल। जब तू गया है, तब से हमका आज झलवाए है। इनका ससुर मारे है, टकलवा में बल्ब मारे है, इनके गलवा में मारे है ससुर के। अब आज बस ससुर अइहैं ना। हाँ। सारे यार, तू हमका मारे है, रहा भैया, नाहीं तोहार मेहररुआ चुराइ लइ जाइत। अरे सरवा, अबइ तक ई अकेला सोवत बा, एकर मेहररुआ कहाँ गई? जौने खातिर आए, उ दिखाता ही नाहीं है, ई सरवा सोए चला जाता है। इंतजार करे पड़े, बिना इनकर मेहरारू ससुर चुराए हम जाब ना। अरे, निकरी बा, निकरी बा। सोवा बच्चा, सोवा। कहो सुनता है? उठा। हाँ? उठ बे। का बा? अरे उठ के बैठे पहले। अरे सोवइ दे। बतावा, 10 बज गया, तू सोता ही यहाँ। सबके घरे खाना पीना बन गया है। कल सब्जी ना मिली रही ना? हाँ? जा सब्जी लेके आओ तब खाना बने। अबे खाना बनाना है बे। अब जाई सुबेरवा, सुबेरवा सब्जी लेके आई। अबे 10 बज गया है, हमके सुबेर लागत है। जा जल्दी से लेके आवा। हाँ, हाँ, भेज, भेज, भेज। सरवा काले दुकान ही पर से ले ले होई तब आई। अब जा जल्दी से उठा, का सोचत हा? सुबेरे सुबेरे जाई बाजारे। हाँ, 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 जा, जा बचई, जा, तुरंत ही आवत है। रह जा, जाते लेके आवत है। लेके वो तबे बनाऊ खाना आज। हाँ, ठीक है। हाँ, जा। No, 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 no. अरे कौन है? कौन है रे? कौन है? अरे बहुत यार, छोड़, छोड़, कौन है रे? कौन है? छोड़, छोड़। कहाँ गई यार? अरे सुनते हैं? आओ। कहाँ गई? बोलता हूँ ना, ये है। रहिए, यही घर में देखी। अरे भाई साहब, हमार मेहरारू कहाँ गई यार? घरे नाहीं बाटे, कहाँ चली गई बिना बताए यार? जा देखी कि जान आरी बगली बारे खी गई हो, कि जान बतला बतलाई, जाए देखी तो। तो भैया, आप सब वीडियो कैसे लगा? अगर वीडियो अच्छा लगा, वीडियो कर ले जाए लाइक, एक प्यारा सा कमेंट, और जे जे चैनल पर नया हो जाए, चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाए। और आपन आपन मेहरारू बचाए रहत जाए, काहे कि इसके किडनी चोर निकला है, अब मेहरारू चोर निकल गया है, वो ये टकलहवा अटाई। मारा भाई एक मुक्का है। मैं दो ही मुक्का मारा। भैया, अरे, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में बहुत ही जल्द, तब तक के लिए नमस्कार।